है द्याउ तू ही मुँह। हाँ, अम्मी। चला, हम तू रील बनाओ। अच्छा, कैसे रील बनाऊ? जो ना आए, देखा, तो पहले बनाओ, चला। चला। चली? रेडी। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मार मार के घुमाओ पूरा गौआ राजा जी। सही है? रुका देखी तो। हमका लागत है बेकार। बेकार है? चल बताओ तो कैसे करे का है? ठीक है। पहले ऐसे करे का है। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारी मारी के घुमाऊ पूरा गौआ राजा जी। देखा, ट्राई लेते हैं। हाँ। सही बने तो। चला, रेडी। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मार मार के घुमाऊ। ओ भाई, ओए, ओए। सही है? ई का होता है? रील बनवत रहे। ये रील बनौबू? नहीं, फोटो देखत रही। हाँ, फोटो देखत रही। फोटो? हियाँ हम काम करत करत हमार हड्डी टूट जात है, तू सबे हियाँ फोटो और रील बनवत है। रील नहीं बाबू। हाँ? फोटो खींचत रहे। अच्छा। हम जात है हुआँ रेड़ बोए है ना? हाँ। वही में काम करे जात है, पानी वानी पिए के लेके आवा। नला। का कहू? कहत ही कि ले आओ। हाँ, आओ। अच्छा। हाँ। हम कहे कहत है ना लाओ। नहीं। हमका लागत है जब कही पानी उनी पिए के सुनतू नहीं, कतौ चक्कर उक्कर चलता है का? अरे ऐसन काहे कहत है? अरे ऐसे ना कही तो कैसे कही? हम लेके आओ पानी, चक्कर उक्कर कुछ नहीं। चला ठीक है, देखू हमरे सढ़ुओ आवत हैं। तब तो सही है। सही है? हाँ, नहीं, नहीं, ये मतलब कि तो कत गुस्सा आवत होई ना? और का? ना आवत तो ठीक है ना? हाँ। मतलब ठीक है, हमका ठीक है, नहीं, इनका थोड़ी ठीक है, इनका गुस्सा आवत है। का दोनों जनी माई बिटिया भुनभुनाती है? कुछ ना। हम कहे कि हम कहे कुछ ना आवे तो सही रहे तो का। अच्छा। हाँ। और आवे तो इनका सही रहे। लागत है हमार लतखोर साढ़ू ही हमार मेहरारू बिगाड़िन दे। चला ठीक है, हम जात ही खेते और पानी पिए के लेके जल्दी आऊ। ठीक है, मोटर वोटर चला ले, हाँ, पानी खेते में डाल दे। ठीक है। जा। जल्दी आऊ, हाँ? हाँ, ज्यादा घाम कम रहे तो आऊ बा। हाँ? हाँ, बहुत तेज घाम है ना, कि घाम में मरे। अच्छा। तो मरा तोरे लिए सही है। तू मर हम जावे तो मरते ही। तू मर जावे तो का बस साढ़ू तो है ना। चला ठीक है, हम जात ही। पूरा जर गया। तू अपने घरे जा, हमरे जीजा आवत हैं। अच्छा, जीजा के चक्कर में हमहू भुलाए गऊ। आवा भाई, बाबू के बताई थे। जा, जा। बैठी आराम से, खटिया पूरा रोपाई के बैठी है। जल्दी से आ नहीं जाए तो 2 घंटा लगा। अरे यार, यहीं तो यार हमरे सरहजिया के सढ़ुआइनिया के घरे है यार। चली मिल आई अपने सढ़ुआइनिया से। और देखा जे वैसनो सार लतखोर साढ़ू कहबे करत है। हाँ? चली तो सढ़ुआ से, अपने सढ़ुआइनिया से मिल आई सारे से। सढ़ुआ न हो तो सढ़ुआइनिया से मजा लेबे करब। हाँ, चलत ही देखा। रेड़ो सार आई बोए देहे फालतुए। घरे बोए तो बढ़िया से मौज लीत मेहरारू के साथे। बाबू। हाँ, का बा? ओ, बहुत खुशी है तोरे। के हमरे? तो मेहरारू। अच्छा, हमार मेहरारू तो है, अम्मा न वही हुए। आई। तो का भा? हमका बहिया दी। बहिया दी? आज ना साढ़ू आवत है, हम तू जा यहाँ से। अच्छा, तो? रात में आ जाता है, उनका चाय पानी दे और तोरे बाबू का जहर मिलाए के दे दे। हमका वो जहर मिलाए के दे देइहैं? चला आज देखी थी हम, सरऊ आए के रोज रोज पहुँचे रहत हैं, पता नहीं का बताई अब। अच्छा अच्छा यार, साढ़ू वो मिल जात ही, हमरे मेहररुओ को नहीं छोड़त हैं। चली देखी, पहुँच गया ही, माँ सराह जी इंतजार करत होए। कब से कहेन कि हम आवत है जल्दी से, जाई हम पानी दे, पता नहीं कब आई हैं। अरे, अरे, सरहज कहाँ जात गया? अरे, उनका पानी लेके जात रहे। अरे, मारा गोली उनका, तुहूँ बैठा यार, तुहूँ कहानी कहाँ जात गया? तो पानी मंगाए रहने, अच्छा, आ गया? इतनी देर से, कब से कहा लखा तई आया नहीं। ले पनिया पिए जाई, बिस्कुट उस्कुट लाए? नाही, बिस्कुट उस्कुट न चाही, लावा पनिया पी ले। मुँह भले ही। कैसन बहुत दुबराई हो? का करी जानत हवा, तू अउते ना रहा, टेंशन में दुबराई गए ना। ई सरवा बहुत काम वाम करावत का? तो काम ना करे के परे, फिर तो इनका ही जावा कर। तो काहे दूरी है और सटी रहा नहीं? अरे हट चीज, और तनी अरे यार, अरे यार, सटिन रहा तो का भवा? नाही तनी के अउरी रहा। अरे यार, सटी रहा यार। अरे भाई, तनी दूरी रहा। अरे दूरी रहे से का होए, सटी रहबू तो का होइए? हुन भगी जाती है। तो तनिक दूरी रहा ना। अरे आवा, इहिम सटी रहा, का हुआ? आ के है हियाँ जोन देखत है, तुहूँ हुन कहानी कहाँ भगी जाती है? नहीं। अरे चली आऊ तू। नहीं। का कुछ होइ जात है का? हम तो तोहका इतना प्यार मोहब्बत से आई थे मिले चुले, आ तू हुन भगी चली जाती है। नहीं तो का सटी रही का? अरे सटी रहबू तो का कुछ उखड़िए का? तू तो इहे चाहत है। हम तो, ए यार, बियाहे से पहले तुहिन के चाहत रहे। तो इस तो तोका साढ़ू भाई काबा काटी लतखोरा है। अरे का है दे आऊ तू ही मुँह। का जनी? अरे हटा, कान निकाल। अरे तुहूँ गिरा देती है। अरे नहीं यार, उठा। अरे उठा, उठा। साढ़ू खा जाने तो का लतखोर कहबे करती, लतवो से मारी। हाँ, सही कहती है। कानी कैसे का गंधैला जीजा मिल गया। अरे यार, ठीक। नहीं कौनो ऐसी बात। कस हो, का होत है? अरे कुछ नहीं यार साढ़ू भाई यार, हम कहीं ग रहे ईठा के शादी रही ही। हाँ, हम हाँ। कहीं कि अब इतनी दूर आवा है तो सराजिया से मिलन चली। हमहू तो ही खेतवा में रहे ही। आय? खेतवा में तो हमहू रहे, हमसे तो नहीं मिले। तो यार घर आउब के तोसी खेतवा मिला आउब, हम देखे ही का। अरे तो रस्तवे में तो हमार खेतवा रहन ही। अरे आवा बैठा, कोनो बात नहीं है। ई का करता है? अरे कुछ नहीं, मतलब इनका कहता ही वहमुन रहा, बैठा, आओ। अच्छा। हाँ। बैठा। आओ बैठा, आओ। का बैठी? बैठी हुआ पानी दे दे पीने ना। अरे कुछ नहीं। अरे ये कह दिए बैठे, हियाँ कहाँ जाता है? अच्छा, ये कह दिए बैठी। हाँ बैठा यार। तो हियाँ कहाँ यार बैठा है, हमार सब हमन करता है। अब होए हमन ये करता है का? अरे कुछ नहीं यार, सढ़ुआइन यहाँ तो यार का तोहरे यहाँ का है का? का यार तू मारे बेइज्जती करवा देबे। कौन बेइज्जती यार? इहे करे आई ना लागत है। नहीं अरे यार। नाहू बैठ के इहे करती हैं। देखत है हमार नीक सूख सढ़ुआइन एकदम मारा झुरवा ले है यार। तू उहे बतावत है। अब की झुरवा नहीं बतौबे, हैं? कंडा कह दे। अब की जाए तो 2 किलो घी लेत आए, हाँ? हाँ यार, सढ़ुआइन तोहका लाउब के। ये नहीं, मैं आतन पा, नहीं लाउतन। हाँ, और का, सही कहती है। हाँ। का कहे? का? अरे यार, कुछ नहीं कहा था। अच्छा, ले भाई, बैठे, तोरे घरे हम जाते हैं। जानता है? हाँ। अब ना अब तोरे खिए कभू हम। कौनो जरूरत नहीं है, हमरे मेहरारू के जौन आटा देखा था, घी और दूध मंगावा था, हम हियाँ मरत ही। हाँ, चला, चला, वो तो हमरे खिया इहे तो हम आउब ले आओ। का कहत है? हाँ। अरे यार, चला, ये बुढ़वा छठियाएगा। अरे देखत तो हा, तो हमन से धु यार, का नौटंकी करता अरे तो घामे से आए ना, तनी मनी घाम ज्यादा लागे, चिड़चिड़ा। तो हाँ, आवा फिर बैठा। हाँ। हाँ। का बा भैया? झगड़ा लगावत है। देख ले कैसे सटत है। अब तुहन देखा तोहका तो रखवाए गए रहे है। यहाँ, यहाँ हमरे मेहरारू से बतलात हैं, खूब मजा लेत हैं। ए नहू अच्छा, आराम से। सढ़ुआइन जानती है, चलते ही हम तो मिले हो अरहरी में। ठीक है, आया, बाद में आया। हाँ, आए? अबे वो मूड़ी के गरम। हाँ, ठंडवा दे इनका। अरे रुका, रुका। नाही, चलत ही। अरे रुक जा। नाही, चलत ही। सुन भी हमका। लागत है ई लतखोर साढ़ू सार हमार मेहररुओ कब्जियाए लिहिस। कब्जिया का, पहले लिहिस। पहले न ले लिहिस? हाँ। हाँ, ई तो है ये, यहाँ जब तोहें एस बिटिया रही रखावे कहे है। अरे, अंटा संटो नहीं, खान पगला गया। कम होवे के खेतवा कि नहीं? कमवा तो होइन के, पानी चलाए रहे हैं, हम कहे जाई तनिक देखी का भाई, इतनी देर होई गया, उबे नहीं भाई। अरे आवत रहो ना, गए नहीं, बिना हम पानी लेके नहीं आए पाए। चला। अच्छा, अच्छा। हाँ, चला। आवा।